यार, देखात नहीं यहाँ। आ जल्दी कहाँ बाटे, मिला हमसी। अरे सुखवा, आ तू सारे डीएम है कि एसपी? आ तोसी आए के हम मिली? आ सारे तू आए के हमसे मिला। आगे बैठा ही, घाम लेत ही, 4 दिन हो जा है घाम लेहे। आगे आओ, आगे हम बैठा। ये तो अबे टेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तो है। अरे पुत्ती लाल बेटवा, आ तई तेजे तेज सुनाया, आ थोड़ा सुनात ना है आज, पता ना का भा है, आ तई तेजे तेज सुनाया, आ पढ़ा का है आज के न्यूज। अरे सुखवा, आ तू सारे कब से बहिर होइगे? रुक सुनावत ही। आ सुन आज के ताजा खबर, आज की ताजा खबर। भारत में कोरोना के बढ़ते मामलों को देखते हुए सरकार ने नाइट कर्फ्यू और लॉकडाउन का नियम लागू करने जा रही है और साथ ही साथ ओमिक्रॉन के बढ़ते हुए केस को देखते हुए सभी को मास्क पहन लेना चाहिए। ए पुत्ती ललवा, कौनो चुनाव उनाव के न्यूज पढ़बे सारे, कि एका पढ़त हा कोरोना, ओमिक्रोना, का वा ई सब पढ़ी जावत हा। चुनाव के पढ़ा, अरे चुनाव माहौल चलता है यार की, चुनाव के माहौल अबहिन गरम है। चुनाव के देखा कौनो न्यूज होत पढ़ा, नहीं पेपर गोलियाए के बहावा हमूर, ठीक है कि नहीं? अरे रुक सुखवा, अबही के बात है यूपी के चुनाव से, चुनाव के न्यूज आइ गया है। अब यूपी में नहीं हो पाएंगे प्रचार, न हो पाएगी रैली, न सड़क यात्रा, न पैदल यात्रा, क्योंकि यूपी में लग चुका है आचार संहिता, जिससे कार्यकर्ता को भी अब आराम करने की जरूरत है। अब वोटिंग के दिन ही सभी को पता चलेगा कि सब कितने कितने पानी में हैं। ए सुखवा, सुखवा सुनत है? यूपी में आचार संहिता लग गए। अरे सारे, जल्दी जा बनवारी भैया का बताओ, नहीं तो कतहूँ निकल जइहैं प्रचार करे। अरे फर्जी पेल उठिहैं, जल्दी बताओ। अरे का कहत है पुत्ती ललवा, बड़ा जल्दी लग गा। रुका भैया बतावत ही। अरे राम हो, ए पर कतहूँ प्रचार करे न निकले हो। अरे यार कहाँ बाटे ने, इनका फोनवा ना लागत, पता ना कौने बिली में घुसुरा रहत हैं, इनके कहीं नेटवर्क ही ना आया है। हम लागत है हमका घरे जाए के पड़े। आ पुत्ती ललवा, पेपर हमका एमुर दे, दे पेपर, जाई देखाई उनका, नहीं तो निकल जइहैं कतहूँ प्रचार करे, पुलिस मारे गाड़ी चार लाठी, फटाफट भागिहैं, लावा जल्दी दे। अरे बनवारी भैया, कहाँ बाट्या? ए बनवारी भैया, अरे भैया कहाँ लुकान रहा हो? जल्दी सुना। अरे कहाँ बाट्या यार, देखात नहीं यहाँ। अरे भैया का घाम निकलता है यार। आज 4 दिन बाद सूर्य भगवान का देखे के मिला है कि 4 दिन बाद दर्शन दीन है। यार भैया इतना पानी बरसा, 4 दिन से बरसत रहा। लेकिन यार भैया यार हमारे एहमन भैंस बीमार होइ गए। आज 4 दिन से पानी बरसत रहन, भीजत रही। अरे ओकरे होइ गए है जुकाम, बहुत ओकरे नाक बहत गया है, का बताई हम। अरे बनवारी भैया कहाँ बाट्या हो? अरे घरा के पिछवा तो आए ही यार, देखात नहीं यहाँ। जल्दी कहाँ बाट्या, मिला हमसी। अरे सुखवा, तू सारे डीएम है कि एसपी? आ तोसी आए के हम मिली? आ सारे तू आए के हमसे मिला। आगे बैठा ही, घाम लेत ही, 4 दिन हो गया है घाम लेहे। आगे आओ, आगे हम बैठा ही। अरे भैया यार, उस रोज पीछे बैठा था, आज आगे बैठ के आलू निकोलत हा। आवा तही जल्दी। अरे बहुत बड़ी खबर यह है, पेपर में निकला है। एक सारे के लॉटरी तो ना लगी है। बहुत चहकत है। खुशी है कि नाराज है, गुस्सान है, का भा है का? पेपर में कौन न्यूज निकली है? अरे भैया पेपर पढ़ा कि ना हो? हाँ, पढ़ा कि ना पेपर? अरे भैया गजब हो गवा, देखे कि ना? खबर सुने कि ना? अबे सारे तोहका हम ओह दिन बताए रहे ना कि हम पेपर ना पढ़ पाइत। अरे का भवा बताओ जल्दी। ई पहेली खान बुझाउब छोड़ हमका। बताओ का भा है? अरे भैया, अब तू कैसे करबे प्रचारवा? प्रचार पे तब रोक लग गए। कैसे होए? प्रचारो बहुत कम करे यहाँ, कैसे जीतबे चुनाव ना? अरे कैसे के? काहे? के लगाइस? काहे बिना लगा देन? काहे रोक लग गए सुखवा? का भवा? अरे भैया, अब कैसे करबे प्रचार? अब तो आचार संहिता लग गए। अरे तोहका नहीं पता है, अब प्रचार न कर पउबे खुलेआम, कैसे करबे? अरे यार सुखे लाल यार, तू फर्जी परेशान हो गया। बस इतनी सी बात। अरे उ सब तो ऐसे बाएं हाथ के खेल है यार। चुटकी बजाओ, सब प्रचार होए। प्रचार करब हम। अरे भैया, पुलिस अगर देख लिहिस तो गाड़ी मारिस चार लाठी, सजा होइ गई, जेल चला जाबया। अरे का भवा सुखे बेटवा, केका आटे पुलिस मारत यह चार लाठी, केका सजा करावत हा हो? हाँ, बड़ा मजाक करत जात हा, का बात है? अरे छेदी काका, मजाक नाहीं होत है। यूपी में लग गा है आचार संहिता। अब प्रचार न कर पउब्या खुलेआम। यही बिना जे करे ओका पुलिस डंडा मारे और सजा होए। अच्छा बेटवा, अब लग गई आचार संहिता। चला ठीक है, खड़ा हुआ, पहिले हमका बैठे द्या। बुढ़ापा मनई के बैठे द्या यार। खड़ा ही कब से गोड़ पिराए लाग, अबहिन बैठ जा भी। अरे ल्या बैठा बुढ़ऊ, तुहू पेले पड़ा हा, बैठा, तुहिन बैठा। अब बनवारी बेटवा, आगे के रणनीति का रखत हा? कैसे करबे अब प्रचार? अबे तो प्रचार बहुत दिन तक करे का है। कैसे करबे प्रचार यार? चुनाव के अबे तो तारीख आवे वाली है। कैसे करबे? अरे यार छेदी काका, कौन रणनीति करे का है यार? केकरे साथे हा पता है? अब बनवारी एंड कंपनी, अब बनवारी फैमिली के साथे जुड़ा है। अरे तो डेराए के थोड़ी है, प्रचार कीन जाए कि चुप्पे से कीन जाए, हदौड़े ना तो चुप्पे से होए, घरे घरे थोड़ी जाए के रोकिहैं कि तू इनके खिया का करे आया है, चल के घरे एक एक जने चला जाया कि। अरे यार का होए, मनई ना बटोरा जाए, रैली ना कीन जाए, कौनो चुनाव रैली ना कीन जाए, और का भाषण ना दीन जाए, और का? हाँ, यही सब पे तो रोक लाग है कि अब रोक थोड़ी लाग है कि तू उनके घरे जिन जाया। अरे ज्यादा का होई, हम प्रचार करे न जाब, सुखवा, पुत्ती लाल, छेदी काका तू, यादव, तू सब जा सकत है, बताए दे कि बनवारी का वोट दे, बनवारी का। यार इतना तो कह सकत है तू से, हम न जाब, चले। अरे भैया अबहिन किस बहुत सटीक दिमाग लगाया है, एक नंबर के बात करे है। अरे हम से केथा बिना ही, हमका सबका केथा बिना हुरावत है। आज हम से करत है प्रचार, बनवारी भैया जिंदाबाद। अरे भैया तनिक हमार सबके खान खर्चा देखे रहा, जैसे बीड़ी, माचिस, गुटखा, पानी, चाय, समोसा के व्यवस्था कराए रहा, काम तो होता रहे यार। अरे बेटवा प्रचार तो होबे करे यार, हम से तनिक थाका बुका तो तनिक व्यवस्था करे रहा, ओथा के, समझत हा, ओथा के व्यवस्था करे रहा, हम से थाका तो फिर तनिक दवाई उवाई पी ली यार की। अरे यार भैया यार, प्रचार कम कर पाए ही यार। अब देखा कैसे प्रचार करी थी यार, प्रचार करे कौनो जुगाड़ नाहीं मिलता है यार सटीक। ये सब तो यार अगर केहू सारे खोद दीहैं तो बहुत मारा जइहैं ऐसे। कौनो जुगाड़ करे के पड़े तगड़ा। चल ठीक है सुखवा, देखा जाए जैसे व्यवस्था बन पाए। ठीक है भैया, देखा जाए कौनो व्यवस्था तो कीने जाए यार, नहीं तो चुनाव हार जाबे यार की। भैया आज के एपिसोड में बस यहीं तक, मिला जाए करे अगले एपिसोड में। ऐसे भैया यूपी के मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लें, जिससे हमारे वीडियो को नोटिफिकेशन आप तक जरूर पहुंचे। मिला जाए भैया अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।